फिन से कहे। तीन दाईं ये कहवावा, तोहरे वीडियो आग लागई। भतरऊ के मोटवाई दे, तो सुगुड़ी से बा तबई ते, आप तो खाए खाए मोटा ना हो। भतारे ना किए, चोरी चोरी खाते। आ जावइ, उन्हें तो बताइत ना। अरे माई हो, का हो, का करत हो? घरे नहरवा क्रिकेट होत रहा, वहीं खेलत रहे। अरे यार, वो ना आज हमका खूब बिगड़िन है। के? वो जौन तोहार पड़ोसन हइन। का कहत रहिन? ओ ना आइके चाउर बीनत रहे, त उधार मांगत रहिन 500 रुपया। हाँ। त नाय देहे, त एक त दहजिन है कुल आपन, उवा कुल मुरई उरई दहजिन आइन, और ऊपर से ना कहत हइन, "न देबू अब उ न नह कटावई", तबई तोर देछनिया अलग कई देहेस, ताना मारत रहिन। जेठनिया अलग कई देहेस? हाँ। ऐसे कुल कहिन है? हाँ। बोलाओ तनी, आज उन्हें बताई हम। बोलवाओ ना तनी। अकेले पाइन हमका, हुमुच के गइन एकदम। तो तू ना कुछ कहू? काउ कही? रानी कहे चाहत रहा तोहूँ के। अपने घरे के आदमी जब ऐसे रहत हन ना, बहरे वाले सुनावत हन। का केहे है? तो कवन गलती बा जेठनिया से अलग भए? जेठनिया ना निकरे त अलगियाई गे। हाँ, तो उहे अब उनका सहे के लागत कि ये नहीं सब में गलती रही, तबे अलगाई दिहिन, ताना मारत रहिन कि भले तोर जेठनिया, तबे तोर करतब वही ऐसे। ते बोलवाओ, आज उन्हें बताई था। हाँ, रुके बोलवावत है। ए, यहाँ आवा रोहित, इन्हें इस कहत है बोलाई। हाँ, बोल। का बा भौजी, कौनो बात बा का? ए बच्ची, ये जौन हमरे यहाँ पड़ोसन ना है, हाँ। त उन्हें जो बुला लिया त। कौनो बात बा का? हाँ, बात बा। रुका, बुलावत है। हाँ, बुला लिया बा। आवत आ जावे तो नहीं बताई। हाँ, उन्हें खूब बिगड़ा। हाँ, ठीक बा। बिगड़ब काहे कि माने मनई न रहे घरे, हाँ। आए कैसे तू चढ़ और ना ज्यादा बोलही ना, दोनों जने मिल के मारा जाए। आज ही यहाँ सारे खमचाई देवा जाए। हाँ। जेठनिया, जेठनिया वही ना, बड़ी सुनाई गई है ना, कहता ही ना, अब ना, अब ना कटावे। ई कवन बात है? हाँ, तो आज आवे दोनों मिल के हमसे कूचा जाए ना। हाँ। हाँ, तू वही दिन में रहा ना, ने खूब सुनाइन हमका। नाही, बहुत बोलबे। हे, आई गई ना, आई गई। बोलाऊ है? हाँ, देखा, आई गई ने, नहीं रहीन। कहो चाची, जब मनई केहू घरे न रहे, तू ऐसे करबू, आई के हमरे मेहरारू के डांटू है? तो का भा, 500 रुपये मांगे हैं, लेन देन करत ही, हम देत रहे हैं, तो मांगे हैं महू उधार, तो उनके पानी पड़ा रहा, नहीं आए दिन तब तो न रहे तो कहाँ से देब? देखा, अब कहत हन पानी पड़ा रहा। हाँ, तो तोहरे पानी पड़ जाए। उल्टा बैठ तो कैसन कहत रहू कि तो कहत हन कुल मुरई तोड़ने आवत हूँ, खाए ना। बैठी रही ना, चबाई ना तीन चार मुरई पाती। तोड़ के मुँहे में ना ले, खा ले, तनका इतना परपराए लगा। हाँ, तो कैसन कहत रहू, अब ना बुन्ना कटावे, ई कौन बात ई भवा? कौन कहे के बात ऐसे कहिन है कि हमरे नाय बे, नाय बे, ना देबे। तो न रहे तो कहाँ न रहे कहाँ से देब, कर्जा लिया के देब तो है। और इतना ही नाई, कहत आइन भले तोर जेठनिया लगाए दे, ई कौन जरूरत रहा कहे के? तू ना जना अलगे हो। हाँ। ई कहाँ कहे हैं? कहे नाई रहू? नाही, एक देखा कैसे पलटत लगाए के जोड़त हइन। हम कहे ओहे ना कहत रहिन ना, भले तोर अलगाई दे जेठनिया। अब तू कवन बड़ी एक में हऊ? मनसेदू न रहे घरे, तब आई कैसे मेहरारू से हमरे लड़ा जिन करा। महतारी बराबर सासू के पुछबई नाई करतिन। खटिया में पड़ी रहत है। हमरे घरे हमरे मेहरारू के और दूसरे के ताना मारत हइन। वो ऐसे बोलत रहिन तब अलगियाई गए, और केहू बोले तो ठीक ना है हमरे मेहरारू। हैं, तू मेहर बसत हबे कि तोहन तो सारी दुनिया जानत है। तू इनके बीच में लड़त है, चाची महतारी के बोलत है उल्टा आए के। इनमें कौन बड़ी बात रही? एक इतना मांगे, इतना न लगाए दीन तो उसे जोड़ लीन। केहू इनकर मेहरारू बोले ते लड़ी ना। ऐसे हम बोले हो भाई हाँ। कि भले जेठनिया अलगाए देस, भले तोहरे जरा बा। विश्वास करे वाली कौन बात बा? जेठनिया हमार इनकर कहे रहिन। हम कहन नाई रहे। भौजी रोज ऐसे एक कहत रही तब अलगियाई गे रहे, वैसे कहबू तो लेन देन जौन होतो वो हम होए रहे। लेन देन जिन करा ऐसे बढ़िया। हाँ। हाँ, बंद कर दे। आजु बाद हमरे जब देखा तब पहुँची रहती ना भाई, तोहसी कहे ना एक कलछुल तेल ले रही ना दे हैं। और तेल हम छुपाए छुपाए तोहसी सब चोराए चोराए देई थे इनका। काहे देत हो तू? और ए आई के हमहिन के उल्टा सुनौते वहिन। तू ले जाबो नीक और बेकार भेज देबो। हाँ। ले गयो बढ़िया आटा भेज दो, भूसी में लेके। चल बा तबे त अलगाइन देस। हाँ, त अलगाई देस त तोसी मांगई आवत है खाली क्या? बाती बाती म अलगान है। हाँ, ओ का अलगा दिन, हम खुदई जिद्दिया के अलगाने हैं। तोहरे यहाँ तो गोजी चली रही तब अलगान रहू। अपन ना बताइबू। दूसरे घर ढेली ढेरावे चली आई, अपने सास ससुर पूछबे ना करती। देखत ना हो। हाँ। अपन के देखत का? देखत का? अब जी ना हो हमरे घरे मांगे। बाजू से लेप दे जौन लेओ आटा कहत हैं लिए ने, मैदा नहीं दे दे, भूसी दे दे। आटा पहुँचाए दे। हाँ, तो दे दे, तो एक कलछुल तेल हमार दे दियो। इनकरे आटे तब ने तोहें पहुँचाए दे ही, इनकरे तो ऐसे ही ना। जाए दे, वो कहवावे कहे लाए बाना कहे लागब त बहुत निकले। तब बिटिया के बियाह हम दौड़ी आए रहिन। का मांगे रहे? का मांगे रहे? का मांगे रहे तो उससे हमरे बिटिया के बियाह हम दे रहे। और ना इतना ही नाई, बहुत चट्टी न है ने। इनकरे मांगे बिना चलबे नहीं करे। अपने देवरानी के जौन हंडवा गायब कइ दे रहू। तै कैसे जानत? पितरी क अंडा गायब कइ दिहिन। हाँ, नैहरे ले जाए के वहीं गायब कइ दिहिन। तै कैसे जानत है? तोके के बताया? कैसे ना बताए से? बहुत मनई बहन। तोहइन तो बताए रहू। तो कुल ऐसे चोट्टिन थबे किहिन, अपने ही नाहीं सब समझत हैं। चोराए रहे? हाँ, झुलनी चोराए रहू। हाँ, हमार चोरउबू ना, ऐसे हथवा ऐंठ के ले लेबै। कि नाहीं हो? और का, बड़की आइन, अब तू जा उठ के। तू बगले रहत है ना, हमरा पावर बड़ा, तू खाली बैठा रहा, देखा दतवा तोड़ देबन करवा। देते न तो यहाँ भाग जाए, आई तोड़, तोहर ना दतवा तोड़ देब। हाँ, का तोड़ देबू? बुढ़ान है, इही मारा। हाँ। हाथी अस मोटान हऊ, कमाए के खाए के, इही मारा। मोटा तबे तो भैंस से बटबे के। भले है, तोहार का जाता? तबे सोचबे। तबे इतना इतना खात हूँ, तब दाना नाहीं लागत। सबके मार के गिराए देबे, ये सोचत हूँ। टिटिहरी है। हाँ, तो खाई के ऐसे मोटाम ना, तोहूँ खाई के मोटाई जे, का करे जरत हूँ, बड़ी आइन है। तो भतरऊ को खाए के मोटवाई दे। हाँ। तो तोरे चक्कर में वो दुबरान जाता। हाँ, तो दुबरान जाता, तो ओसी मांगे आवत का? ऐसे बना बा, अपनो भैंस से चोरी चोरी मलाई पियत है, दूध पियत है 1 लीटर। तबे मोटान जाता है। अब जिन बोला। देखत है कितना ये कहत ही। अपना नाहीं पावत है, चच्चा लिए खियावत नाहीं है। भतरा हम, तो आपन भतरा देख लो ना। और सही तोसे, तोर देख टिटिहरी अस बना बा, ऐसे देख। ए, ढेर बोलत है, मना करत अब मार होइ जाए वहाँ। मार न हो जाए, नहीं कहीं अपने घरे चली जाए। मार देब, मार देब, धमकी देत है, कैसे मार देबे रे? हाँ, तो ऐसे जबनिया चले तो मार न देबे। मार देब, मार देब, सबके कहत रहत है हमेशा। अब हम मार देब ना, एक झापड़ तहिन के। मैं सोचत है, भतार बैठे बा बगले, एक मारा शेरनी भई है। दुनू जने के मारब गिराए के अब। देखत है कैसे बोलत है, ऐसे ही मारबू तू, मार देखावत तनी। हाँ। मार के देखाब दुनू जने के, हाँ, तनी मारे। नहीं चली जात बताई, हमरे दुआरे आए के हमहीं से टटुआत है। बड़ी लड़ाकू है। हाँ, देखत नहीं है। नहीं, मेहरी पौधा में बुढ़ान जात है, पावर नहीं खत्म होता। बैठे हम साथे में तो शेरनी भई हैं। वही हाल बरसी जरी जाता, वही ऐठन ना जाता। हाँ। दुनू जने के अब्बई मारब गिराई। तू चली जा अपने घरे, भागई ऐसे। तू का मर आजुक बाद आऊ जिन। ना भागब। तोहार मरवार लाग बाटे, मार देबू। हमरे दुआरे आए के हमही टटुआत हम बैठा ही तबो मार देब। तोहरे दुआरे आए हैं, डराई जाब का? अरे बाप रे। उ अपने जैसे ससुइया के मार दे हैं, टेढ़ भई बा, सबके समझे हैं मार दे। मार ले। ज्यादा बोलत है रे। हाँ? अरे कैसे मरी, कैसे मरी? ज्यादा बोलत। बैठे, बैठे। तोहरे लागत नाई? बक, नदी की गाड़ू नहीं, तोहरे रहत बे का मतलब बा? अरे बुलवाई के हमइन के कुछ why the है। अरे हम नाई जाने, अब वो चाची माई है ने, उन्हें मारब ठीक नाई है, हम नाई जाने वो मार दे हैं, उठ के उनका भतार गाड़ो को हम बताई थे ना, गुस्सा लगवावत ही। जाए दे, ऐसे जिन कह, उठ के मार दे। इतना जोर झोटा उपाल नहीं हमार। जाए दे, जाए दे, जिन रो। बक, जिन रो। तोहरे रहत बे का मतलब बा? आदमी है गोरू। एक आँख भम से मारे चाहत रहा, उनका दांत सात उड़ जाता है, लेकिन अब वो चाची माई के उमर खइन, उन्हें मारब ठीक ना जाए। तो मेहरारू मार खाए, सब खुश है ना, जा, उन्हें खिए जा, तोहूँ रहा। ऐसन जिन बोला। जिन रो, जिन रो, जिन रो, भाई, तो तेल लगाई देब, हेरा नहीं। तेल लगा।